हेलो डॉक्टर साहब, दुकनिया खोले कि नाहीं अबहीं? खोलो, हम मोटका बोलित है। खोलो, रतिया से हमार पेट झरत है बहुत, हमार तबीयत खराब डॉक्टर साहब। हाँ, मन कहा टिकिया दे दियो, मन कहा सुई लगाइ दियो, सही हो जाए कौनो में। जल्दी आओ डॉक्टर साहब। अरे अरे, हेकर देखो मोटकी के। हाय राम, ये हमार नैया गंधवाए डारत ही। बाप रे बाप, बताओ ले हाल। हे दादा, कहूँ नसीब अच्छा रहा कि हम आइ गएन, नहीं कितनो अब्बे कहित तो मनती ना कि हाँ, हमहीं किहन है ई काम। हाँ, इतनी चालू ही, अब रंगे हाथ पकड़ गई, देख लिहन। बताओ, मार छीछा लेदर कइके कुल धई रही नैया भर। जल्दी आ जाओ डॉक्टर साहब, दुकनिया पर यहाँ। हमार पेटवा आज बहुत झरत है, बहुत झरत है। रतिया में यहाँ खाए लिहे रहन दादा, रतिया में यहाँ हमें लार कटहर दे दिहिन, खाए लेन वह पाक कटहर, तब से हमार बहुत हालत खराब है डॉक्टर साहब। अरे तहार हालत, तहार हालत तो अब हम बनाए देबे, बस दुई गुना और तहार हालत ना खराब होई तब तू कहो का। हम बताओ कैसे चुप्पे चुप्पे में यहाँ वहीं पे पोके ही धई के। जल्दी आओ डॉक्टर साहब, ना हुए तो ग्लूकोज चढ़ाई दियो कौनो मेर के। लागत है ई सब पेटवा फाट जाए, गैसो बहुत बना है। हाँ, बहुत हालत खराब है। ठीक है, ठीक है, रखित है डॉक्टर साहब, आओ, आओ जल्दी, रखित है फोन। हाँ। अरे दादा रे, ललकी आई गए। देखो भैया, किसका खी ही? और खाओ कटहर, और पिए लो। हे मोटका हे, ई कौन काम तू करत हो? वस्तु तू कहबो कि तोहरे जगह जमीन में हम ना आई जाइत है, ना तहार कुछ छुई हुई, और तू ई का करत हो? हैं? मार तू नैया भर गंधुआ के धई दिहु, छिछिया लेदर कई दिहु वही पर, हैं? हैं? गाजी हो आराम से बैठ के, ई कौन काम होता है? अरे ललका हमार बहिनी, गुस्साओ ना, हम धोए सफाई देबे। रतिया में ले आए कटहर, पता नहीं कई दिन के बासी रहा, काव रहा, और हम खाए लिहन दबाए के नीक लाग। हम बताई, हम रतिये से परेशान हैं, दौड़ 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 सगरी रात हम दौड़े ना हमार बहिनी। हम धोए सफाई देब बहिनी, ना गुस्साई, मैं 2 मिनट और बैठब बस। चलो चलो ठीक है, लेकिन हमार नियत धोए सफाई धोए का जान लियो, ना हम गाँव टोला मोहल्ला के सबका जौन है बुलाए के पंचायत करब, जानियो कि ना जानियो? अब कबो बहिनी जिंदगी में यहाँ हम पाक कटहर नहीं खाबे, हम पाक कटहर ना खाब हमार बहिनी, अभी गलती ना करब कबो। अरे अरे, हमें तो ये लागत है तू कि पनियो नहीं लेके आयो है, नहीं लायो है ना पनिया? अरे हमार बहिनी, तुम्हें पनिया परा है, ये 5-5 मिनट पे, 5-5 मिनटवा पर दौड़ित है, हम कहाँ से पनिया की व्यवस्था कर पाई दादा? अब हे भैया, लाओ बलाए के तनी भर दखिनहो का देखाई दे, नहीं कब बदल जाए, काव कहा लाए, कौनो भरोसा नहीं, नहीं। अरे बाद में सफाई धोई कुछ नहीं, काम निकल जाई तो कुछ चीनी उनी नहीं। हेलो, दखिनहा दीदी, चलिए होती हमरे नैया के लगा। हाँ, आओ तुम्हें जल्दी आओ, तुम्हें काम बा। हाय, हाय बपई, हाय राम, हाय दादा। का हो, का बोला ललका दीदी? ये देखो, देखो काव किहिन है ये। अब ना देखे तो ये कहते कि हम नाय रहन, जानियो? देखो, बहुत सफाई दिए थी, देखो इनके करम देखो। मने तू का हमार करम देखबो? तू काहे हमें कचुआ है जब कोई तहार धोए सफाई देबे? ये पूछ ले नहीं लेके आए रहे कटहरवा, ये खड़ा है। जाओ बड़की दीदी, अरे तुका और जगह जमीन कहूँ नहीं मिला है? चाहे वो हम 5-5 बीघा खेत जो है राम बहाल के अपनी परती परा है, बगलिए है, चार कदम जातू, वहीं अपन हो लेतू। ने बताओ ले हाल, बेचारी ने भर गंधुआ दियो तू, ने गुस्सा है ना तब का करे। ये सच से बड़कनू कहाँ गायब हो गए, कहाँ भाग गए दादा? उन्हों देख लेते ही लागे अच्छा खोल के। ए दीदी, रहा लड़ाई झगड़ा ना करो। चलो देखी कौन डॉक्टर वाक्टर दुकान खोले होई, ले चल के इनके दवाई करवा दीन जाए भैया। अरे काहे मारत हो? रहे दियो, छोड़ो बताई, मैं रात भर वैसे परेशान हो गई दौड़त दौड़त, और ऊपर से तू आ हुई ठोका रहे हो धई के। रहे दियो। मटका भैंसी हुई, जब तुसे कहे रहन कि खाली चार छह कुआ खाओ, मारियो तू पूरा कटहरवे सफाई दियो, तब होई का? तहार पेटवा जाए दग जाए जानू, झरब तो बहुत दूर है। अरे हेल लियो, कुल फटाफट देखो कैसे गायब हुई गई। का बतावे, एहन मेहरारून के यहाँ। का बताई भैया, ये हमार मेहरारू इतना कचुआए है कि का बताई। मने बताओ, ये चार छह कुआ खाए लेती, सब कौनो बात ना बगदत। ते पाए गई, नीक लाग तो हुमुक दिन पूरा कटहरवे सफाई दिहिन। बताओ, बिल्कुल भैंस ही भैंस, तनिको इनके अकिल बुद्धि नाई। जाई भैया, देखी कहूँ सुई दवाई करवाए दिया कर। हाँ, करवाए के फिर मिला जाए बाद में।